का भौजी? हाँ। सड़ुआइन बोलवा दे तो, असल में अब ठंडी आइ गई ना, हमार जान लगी है। ठंडी में ना मजा आवता है। सड़ुआइन ना कहा, ठंडी में का करी? ठंडी पार हो जाए हमार ना। ओ गंगा पार से उड़ी तितरी बैठी, बैठी कहाँ बैठी? गुंडर की डार बैठी। इतना तेज हवा चलत, जड़ात बा बहुत तेज। हमारे तो है जड़ावे से। और का, अपना जूता मोजा चढ़ाए ले हा, जैकेट पहन ले हा। जूता पहले सारे बियाहे काहे पहले पुरान पुरान रखूं। पहिने तहाँ केहू के बियाहे के होए। पहले का चला। तन के बाद देखे का कोई कटोरिया, ठीक होते हैं। अरे तब उ निक बाटे। निक ना कुल। चला मऊ साल खरीद दे, स्वेटर खरीद दे, हमरे जड़ात बा। एक मऊ खरीद दी है, जूता खरीद दी है। हाँ, खरीदबा ना? कहाँ पैसे बा तो का खरीद दे लपटे? तोरा सब दिन पैसे जरा रहत है कि? हाँ, हमारे जरा बात है। जब कौनो चीज का खरीदे तब दुनिया के नखरा बतावत है। अपना लाद ले हैं, निमन आई बदे ना इनके पैसा। ला लेने या फटाक उटा पहले, ये ला पहिने तो है, फटा हो चाहे पुरान हो। ला ले। चल, मन नहीं, मऊ खरीदे, हमरे खरीद ले, हमरे पैसे ना है। नहीं तोरे पैसे। हमारे पैसे ना है, मैं बाड़ा ना है, समझी? हाँ, हमेशा बदे बाढ़ा बा। बाड़ा रहे वहाँ तो। हमें कौनो देख होत ना, तो बड़ी जल्दी लेके पहुँच जाता। ए, और क्या, वो मुझे थोड़ा सा तेजे हुआ था, तो संग के पेले रहा था थोड़ा सा। ऐसे सौरव तार संग ना पेले रहे। खरीद दे तो का, खरीद लेवा ले। काहे के ना खरीदबा? चला हमरे बाजरा। अच्छा चला, कुछ खरीदबा ना, जाता मुर्गा ले तो ढेर दिन खाए हो। हाँ? जिभिये तो हाथ भटक बड़े। तो हम ही ना अकेले खाबे क्या? मुर्गो तो हम खाई थी, लेकिन चला ठीक, मुर्गो ले जा, तो मुर्गो हम लोग में खा सकते हैं। हाँ, जा लेके आवा। लेकिन जूतो मोजे के बाद तू मुर्गो खा लूगा, 100 रुपये धरे। मुर्गो बदे बा पैसा? हाँ, उतना धरे चोराई ला। ओका बदे रहबे करे, हम जानते हैं। हाँ, तू अपन नहीं करे। देखा, मुर्गा लेत लेत ठीक है जिन पहुँच जाए। अरे, तो का कहू, मारिन देव कौन देख। ओमे तेजे ही है, ओका बदे तोरे पैसा हो जाए। हाँ, जाता है, ओकरे बाद वहाँ आवत है, तो मुर्गा ले। तो भगवती गाड़ू खत्म पैसे जरा रहत। जब कौनो चीज मांगत, तब कहिए, "हे, पैसे नहीं, पैसे नहीं।" पिए बदे मुर्गा मछरी बदे इनके पैसे रहत है। कौनो चीज मांगे लागत, पैसे नहीं आए। वो तब पैसे नहीं। ए, सुन रे, रोटी चावल बनाए रहो, हम आवत है लेके। तो तू फोन लौट के आया, हमें बताओ ये बदे। अब वहाँ पता लगे, घंटा लगाओ, रात घंटे ठंडी पर। हाँ, तो हम रोटी चावल ना बने, हम ना जानते, जाता बाजार तो चलते ही रोटी चावल। हाँ, रोटी चावल बना रहा, हम जाते बाजार, ओकरे बाद आवत है ना। आज का तो नशा गिरा पड़ा, जिन हाली आया। पौआ पिए, पौआ जान तो अपने बुझा। आवा पी के तब तो बताई। कब तो तेज ही है, ना, ना, आधी पौआ ले। उनका जूता कम भर है, मोजा कम भर है। मुर्गे कहीं जाते मुर्गा ले आ। और सुन, सुन, धरे 1000 रुपये चोरा के हम देब ना। जाए ले आए, मेहरारू उठ जाए, तो जाए। ओके, तो ठीक है, बात है। तू ले ले। लागत तेल में ना, आपन उनका मिल जाए। हाँ? बा पता लाग, मुर्गा पान तेल होई है, तेल भरा ले, मुर्गा तेल होई है। हाँ, चला ले यार, जौन देखा जाए, जौन बताओ। मुर्गा बा खाएन के बा हमका, अरे राम हो। और भौजी? ठीक बा भैया। के बहुत कांपत ओपत हो? अरे राजू, देखा था, जड़ात बा। अरे जड़ात आए भैया, का स्वेटर उटर ना खरीद देते हैं? तारा भाई के पैसे नहीं जरिए बा, जब कौनो चीज का खरीदे तब कहीं है ही नहीं। अरे पैसे नहीं उनके, कमाता है इतना। कमाता है, हमका बदे कि आन बदे कमाता है। अरे कहूँ फंसाए वसाए हैं का? और का? अरे तो ओकर बिगड़ा करा, मारा करा ना। देखाइन ना पाए तो मारी का? तब भौजी जब वो दूसरी जगह फंसाए हैं, दूसरी जगह मजा लूटत हैं, तो तू हमसे फंस जाए ना। गजब कहा भैया तू। किस गजब कही? का कहते हैं? हमारे कहते फंस जाए तब ना। ज्यादा बोलबा ना, तब मार दा चश्मा भुईं गिर जाए। का है कि जब भाई दूसरी जगह फंसाए हैं तो। हाँ, तो भाई फंसाए हैं तो चली हम तोका फंसाए ले का? अच्छा ठीक बा, रहा दे तब, जाए दे। नहीं तो हमका वैसे ऐसे समझता है। तब और खाना वाना का बनाए रहो आज? खाना वाना बना रहा, जवन बना रहा, चुकी है। चुकी है? और का? हम सोचे चली भौजी के यहाँ खाना वाना मिले तो खाने चुक गए। तब तन जो ना रुका पठाई, मुर्गा उर्गा आने गए हैं, बने होने। मुर्गा आने गए हैं का? हाँ, गन बाजार। अच्छा, वैसे इतना दिन होइ गया, अबे सड़ुआइन ना अबकी आवत हइन काहे के? का करे आवा सड़ुआइन? ये ठंडी में हम खुदे कांपत है, कपड़ा लत्ता ना हमका दे पावत है। सड़ुआइन आ जाते तो कुछ हमहू, तब हमरो कुछ काम होइ जात है। का भौजी? हाँ। सड़ुआइन बोलवा दे तो, असल में ठंडी आइ गई ना, हमहू जान लगे ठंडी में ना मजा आवत है। सड़ुआइन ना एक तो ठंडी में का करी? ठंडी पार होइ जाए हमार ना। उनके ऐसा ठंडी पार होइ जाए? अरे तो कुछ ना करब, मतलब अगर देखत रहब ना तो हमें ठंडी न लागे। भौजी बोलवा दे तो ठंडी हमार पार होइ जाए। देखा था हमका स्वेटर मुइटर लाइन न पास, हम ऐसे कांपत है, उनका बोलवा दे तो उनका के खरीद? अपने भाई के लगे एकदम चपक के सुतत हो, हम का बचा तो ऐसे एक खटिए परा रहत, रजाई ओढ़ के रात में कांपत रही थे। अब बतावा ला, इनका दिमाग खराब बा। भैया से हमार शादी बियाह बा, भैया के लगे ना सुतब चपक, तोरे लगे सुतब? मतलब तबे तो हमहू कहत है कम से कम सड़ुआइन आ जाए ना, नहीं से हमार बियाह करवा दे। तो सड़ुआइन आ जाए तोरे लगे सुते बे? आ जाइए तो मतलब बियाह करवाए तब ना। हमहू देखत हऊ भौजी बियाह करे लायक होइ जाए, कम से कम हमहू चपक के सुती ना, ठंडी पार, ठंडी न लागे हमरे। तो हम का करे, उनका बोलवाई दे, अपने मम्मी पापा से कहा तहार बियाह करें, मेहरारू आवे चाहे चपक सुता चाहे दपक सुता। तहार बहिन है तबे कहत रहे। हाँ, तो हम ई बाटी तो हम अपन बहिन तोरे लाई कराऊ। तो ओसी क्या? हाँ, हम ई के है, ये जन कपड़े लत्तन दे पात हन, हियन तू लइया वैसे। यहाँ देखत है, एक ही घरे में दो दो तीन तीन बहिन आ जात है, तो कहत हो कि हम अपन बहिन बोलाइ दी। नहीं भैया, हमरे बस के नाहीं, हम ना कराऊ। कराए दे ना। कहो भौजी, तब ना बोलवाउबो? नहीं भैया, बोलवाउब ना। तब कैसे होए तब? का होए कैसे? जैसे हो तो वैसे होए। तो हमार ठंडी कैसे पार होए? किस तहार ठंडी कैसे पार होए? और का, जब ठंडी उंडी लाग जाए हमरे तब मर उर जाबे। नहीं भाई, मर जिया जेन ठंडी न लागे, अपन बढ़िया से मोटवा रजाई गद्दा बिछाई लो, ओढ़ के सोवा, का करे ठंडी लग जाए। भौजी के साथ बहुत करिए करिए दिखात है। आन्हरत ना भान, तो का करिए दिखात है, चश्मा लगा करिए करिए, हाँ। तो का करिए करिए। लाग, अब वही उज्जर उज्जर दिखात है, तो भाई चश्मा लगा रहे करिए करिए, तो भाई कही के भौजी आज करिए दिखात है। तो का हम करिए करिए दिखात है। तो भाई कहत है ठंडी में इतना घामो ना आवत, भौजी कैसे करिए होइ गए हैं? हाँ? घरे में से निकरबो नाहीं करतू एक दाएं। नाहीं, घरे में से ना निकरे। भैया कहूँ जाए ना देते, का घूमे टारे? ओ का हम न जाए दे, हम ना जाए कतौ खुदई। चला आज हम घुमाए जाए कहूँ ने। नाहीं, हम घूमे घूमे ना कतौ। चला खेते को घुमाए जाए, खेत वो देखी आई चला। अब ज्ञान मुर्गा ने भै आई जाइए ना, लाल लाल होइ जाए। इतना जल्दी ना आई है, चला खेत वो देखे आई ने। आई जाइए तब? ना, अबे नहीं आई है। नहीं भैया, मैं तो खेत देखावे के बहाना कतौ लिया के चला जा, वैसे। चला दिखाए लाए खेतवा ना। नहीं, अबे पता लगा कतौ अंते लेके चला जाओ तब। इतना खराब ना है हम भौजी। अरे हम तो कहते देखते ही जानेंगे तोहर निया, पहले तू तोहर निया गलत बा। ना, हमार निगाह इतना गलत ना है, हम बहुत सीधे साधा लग जाए। हाँ, सोचा भाई ये नहीं है, बोले ले अगर न बोले होई तो बाकी लगाउत। ना आए, हम कहे रिच के भौजी हाल चाल ले लिए। सड़ुआइन के याद आवत रहा तो तब की आए रहे ने तो बहुत बतलात बतलात रहे तो याद आ गई, कहे थोड़ा पूछ पूछ ली। अच्छा। आए रे कुछ जुगाड़ तब जुगाड़ो हमार ना बैठे था है। नाहीं, तार ये जुगाड़ उगाड़ ना लागे भाई, तू अपन कतौ हमके जुगाड़ लगावा। देखाइन परे अब दूसरी जगह हम कहूँ देखाइन परे, ठंडी पार ना होए वाला बा। हाँ भाई, जा देखा ना, ठंडी पार ना होए त कैसे बीते तहार। जानता हूँ भौजी, हाँ। ये ठंडी में जितना रड़ुआ है, जितना रड़ुआ है ना, हाँ। केहू भौजाई के ऊपर लखाता है, केहू माल कहूँ लखाता है, माल देखता है, पटावता है। हाँ। ये चलता है ठंडी में, जान लो, सोचता है कैसे ठंडी पार होए। अच्छा। और का? तबे तू यहीं चला आया। तबे हम कहे चली छोटकी भौजी की है। हाँ। ये जुगाड़े ना बैठे था कौन? ना, ये का जुगाड़ उगाड़ लागे ना, आप कतौ हमके जुगाड़ लगाओ। जाते तब बड़की भौजी की देखत ना, उनहु के सड़ुआ, मतलब उनहु के बहिन बाटे। हाँ, जा देखा तार बड़की भौजी के जा कामे आई जाए। ठीक बाटे तब। तब मुर्गो खाए भाई आई सजो के? हाँ, अरे मन कहे तो ना जी ना। इसका तो जी नहीं आया। अरे मतलब मन कहे तो चला आया ना, रहाई दिए रात मन में। तो कहता ही बाटे चला आवे के। तब है और जड़ाई लागे, तुमको पता लग भाई ना, जड़ाई लागे, स्वेटर उटर पहन के आऊ तब ना। अच्छा, चला तब ले चलता ही हम बनाई तो नहीं थी। चला तब चली हम चावल रोटी बनाई, तार तो जानता है तार निया कतौ अंते में तू मुर्गा के जुगाड़ अलग लगावत है। ना है तो हम कवन मुर्गा के जुगाड़ लगावत है? हम कहे बनाए रहू तो खाइ लेब। अच्छा चला आया, खाइ लिए, भैया रही है तहार, तबले हम चली बनाइ वनाइ देई। ठीक बा, जात है ना, भैया आ जाए तो भाई दिक्कत होइ जाए। हाँ, दिक्कत तो होइ जाए भाई, वैसे बमक गा है ना, एक बाद अब है और लाल होइ जाई। ठीक बा, तब जात है ने। हाँ, चला ठीक। वैसे भौजी हम चश्मा लगाए रहे, जमत रहे कि नहीं? हाँ, अब एकदम मस्त लागत है। जात है तब भौजी ने। हाँ, चला। बड़ा चश्मा लगाए के आई हैं, कतना निक लागत भौजी, जैसे करियो बानत पाई हैं हमका। खुशियावा भौजी, भैया नाहीं है नहीं, कमवा चलाए नहीं, मारी भगवती गाड़ू के सही होइ जाए। हम बड़का मुर्गा खिया देबन अपना दियाड़ू के। केस पैदल रही आवत ए, है? तेल चुक गया। कार रो तेला चुका रहत है। अरे तेल चुक गया, ये मुर्गा ली नहीं ना, आप ऐसे राज मुर्गा ले ली, तेल नहीं भरा, चला आया तो इसे। तो दोपहर से कहा मुर्गा आना यार, मेरा चट्टन हमार मारे दिमाग खराब कर दे। ये कहाँ रहा? ओए गाँव में रहा का जानी कौन। ए, बोलू ना कुछ। बिगड़े है तब, कहे बहन आओ मुर्गवा खाए। बोला रहे वो, आयो बतावे तो आज सकली हम देखत हई। हाँ, तो बहन आए तो पूछ देखाओ ना, का बुलाए रहे। का कहे से? कुछ कहे ना, ये हालचाल पूछे थे। लागत तो यार, वैसे तो दिखा, सकलिए दिखा दो। अच्छा, चला खड़ी करा, जल्दी से चला, बनी खाई, सुत जाई हाली। का कहे से आए? हाँ, कहे हम आओ मुर्गवा खाए। खियावा तो बलाए, बलाए खियावा सबको। हम बोलाए थोड़ी, कहे भैया कहाँ गए, हम कहे गहन मुर्गा आने। हाँ, इतने बतला ना? हाँ, इतने कहे हम कहे चलो ठीक है भौजी, हम आओ, आप खाई, हम कहे तो कहीं नहीं पाऊ जा घरे अपने, जरूर नहीं, तोरे भाई ना, कल दुआरे बैठे जरूर। भगाए, तब बैठ गए, बैठ के खाए, मुर्गवा आई जाए, तब जाब खाए ले। तो आज बने रहा, लखा उनका आता आवे तो आज दो चार लाख दे दी, के यार? हम बहाना मारे, हम क्या अरे, चिन्हत ना रहो? नहीं, चिन्हे नहीं, गहूँ में करी, लम्बा रात चश्मा लगाए रहा करी, करी। हमारे इतना चश्मा रहा? हाँ, रहा दे इसे चश्मा। चला देखा, आवे दे। हाँ, चला, हाल दे बनाई, खाई ले, सुत जाई ना। बनाओ, हाली बनवा, गोली हमारा अलग कर दो। चलो, ठीक बा। हाँ, चला, हाली देख ले, बनाओ। ठीक है, रच के बहार दे। बहार ला।